अरे छिनियार कथरिया है, नाई बनत है, भगवान का बताई। यही तरह हमार जिंदगी होइ गई है। एक मेहरारू मिली है, तो उ रोज लुगरी उठाए के नैहरे तैयार। जात ही नैहरे, तोहरे खर्चा ही नाहीं पूरा होता है, पूरा कइ पावत है। अब बतावा कहाँ से खर्चा पूरा करी? उन्हीं चक्कर में पूरा गाँव कर्जीदार होइ गई हम। सबेर ना भा रहे, एक जने पहुँची, "भैया, कब हमार कर्जवा देबे?" अब भैया कब बताऊँ मैं, कब कर्जवा देबे? ये खटिया में निखड़ारे ओलरत है, बिछावे कथरी है ही नहीं आई है। भैया चली कर्जा दे दे हम, कब देबे? आ एक ती सुई एकदम मुर्दा गई, चोकाता ही नहीं है। बतावा, मेहरारू कहे कि रे कथरिये सिए जे, कहत बा नाही, वही बोरिये बिछाए बोल रहा। बताओ, हम बोरिये बिछाए बोल रहा भाई, हाँ? धरा, वैसे सो, हम बोरिये वही ठीक है। का हो? जना आज बचाई तू मिल त गया। यहाँ पहले त यहाँ आओ। हाँ, आओ जल्दी। यहाँ पहले त पैसे तय कब देबे, हाँ? पैसे तय कब देबे? सारे नहीं के जब तोहरे के यहाँ आई थी तब तय कतौ लुका जाबे, कतौ भाग जाबे। आज सारे आई ही पैसे लग जाबे। दे पैसे तय। बाबू साहब, अबे पैसा ना आया, बाबू साहब। पैसा ना आया है? पैसा ना देबे, सारे छनिया फूक दे, बर जा, माचिस ओचिस लइ जा। अरे नहीं, बाबू साहब, बाबू साहब, बाबू का गाची, बाबू साहब, पैसा तो दे के, बाबू खाना नहीं दूंगा, बाबू साहब। एक आध दो दिन के मोहलत दे दे, बाबू साहब। अच्छा। हाँ, बाबू साहब। चल, ठीक है, एक दिन की मोहलत देत ही। हाँ, हाँ, हाँ। पैसा हमार दे दे। हाँ, हाँ, दे दे। बिहान आउब हम। हाँ? हाँ। हाँ। अगर ना पैसा देबा, हाँ। सारे में के छान फूक देबे और साथे साथे तुहू को हम झोंक देबे। अरे नहीं बाबू साहब, नहीं बाबू, अगर हमका हम झोंक देबा ना, हाँ। जान दा ढेर रुपये बढ़ जाए। अरे 1.5 लाख तो आ रहा है। हाँ। ऐसे काज नहीं कितने में कई लाख है। अरे अबे तई बहुत जने के लिए नहीं रे। हाँ, मेहरारू चलते, मेहरारू ना आया, मेहरारू छोड़ चले गए, कसरे करे अपने किए तई देखा था। निखड़ा रहे ओलरी बाबू साहब। सुन पहले, बिहान हम आओ, हाँ। हमार पैसा मिल जाए। हाँ बाबू साहब। ठीक है ना, जान ले। हाँ, ठीक है बाबू साहब। माचिस वाचिस अरे ठीक है, हाँ। ये तो सरवा एकदम ही गरमा गया है। का आता है, छाना ही छपड़ा फूक दे भाई। कुछ यार सोचे के पड़े कुछ। करे का पैसे भैया न दे। अब तो मारी से घर दुआरो फूक दे। दिमाग लगाओ। अच्छा हाँ, अबे जल्दी हम सढ़ुआइन खिया करे। तो हमरे सढ़ुआइन बतावत रही, साढ़ू भाई जल्दी ही कमाई कमैया हैं दिल्ली से। हमका इज्जत लागत है, साढ़ू भाई कमाई के अब चला आए। साढ़ू भाई कमाई के आए होइहैं, चली साढ़ू भाई की के जान पैसा वैसे उधार दे दे, एक सारे दे दे, हमार घर दुआर कम कम बचा रहे हैं। नहीं तो राख ठिकाना वैसे ना आए, उन्होंने बिछावे के, ई सार घर जराई दे तो भिजबे करब पानी सानी पर। चली साढ़ू भाई की। का गाड़ी भात धई बैठा है? आज घरे में एक दाना बा नाई, आज खाना ना मिले ना, उपवासे बैठ बा तू ऐसे। अरे अब का करी, कमाई के बरे हुआँ कमाओ ना पाए, बीमार होइ गए, चला आए। अब घरे में दाना वाना ना आए, हम का करी, कैसे बन जाए? हुआँ जाए के बाद तू बीमारे होइ जाता, हियाँ एक बार ठीक होइ जाता का? ठीक कहाँ भवा, बीमार है, देखो मुड़ उड़ देख पिरियात है। हाँ। हाँ। बतावा, घरे में एक रुपये ना है का, कैसे राशन पानी कहाँ से आए बतावा? अब जौन बा, उस काम चलावा ना अब की साल। अब अगले साल आए जब, तब खूबा खाए खाई खाई जाए। का अगले साल, हाँ? का अगले साल? ये दो दिन में खा जाब ना, निपुर जाबे। बताओ ना, तू अगले साल की बात करता है। देखा भैया, इस चल ना पाए। जा राशन पानी व्यवस्था कर कहूँ से, नहीं रुकवा तो हम ना रह पाऊ, हम चली जाओ अपने नहीं है। अरे भाई, हम तहार एक ही बहिन, रोज कुलवासी रहे, चली जाए अपने नैहरे। हुआँ साढ़ू भाई परेशान रहा थे, ओकर पीछे पीछे टहरत हैं। वैसे तू कहाँ चली जाओ अपने नैहरे? जा चली जा, जा। अरे गए तो रहे पिछली बरिया, तब तो पीछे पीछे दौड़ा चला आया, तब तो हमरे अम्मी से कहा, "अम्मा हो विदा कइ दे, इनकर जौन गहना गुरिया बेचे ही सब जाब बनवाए दे भाई।" आया है बनवाया है कब? तोर तो हरदम सुलगई रहत है, एको रुपया जेब में रहत है? का सुलगा बा रे, का सुलगा बा? सब चीज के बात है ना? अरे का ना सुलगा है, का पूछा? तोर तावा सुलगा है, तोर कराही सुलगा है, तोर चौका बेलना सुलगा है, आपन तो आपन सुलगाई नहीं है। हमारे गहना गुरिया बेच के सुलगाई दे यहाँ। अरे तब का? तहार तो गहना गुरिया बेच दे, तब तोरन चीज खातिर हम बेचे ही, हाँ? और एक बात कान खोल के सुन ला, अगर आज घर में राशन पानी ना आए, तो हम तोहका और तहार घर छोड़ के लिया नैहरे। तोरे तो एक पैसा करतब बा ना, बस ये मीठी मीठी बतिया है तोरे। अब है कुछ काम कर दे, मुंह लग से बना लेगा। चुप, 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 साढ़ू भाई आते हैं। तोर जीजा, तोर जीजा। अरे जीजा जाए भगवती के आगे। तोर दीदी कहाँ जइहैं? अब भाई तू हमका जानता ना, बता दे। अच्छा, जानता ही, तो जइहीं नइहरे। आवा, आवा, समधिया। हाँ, हाँ, हाँ। और सर, आवा, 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 बैठा। अरे ठीक बा, ठीक बा, रहा दो, रहा। बैठा, बैठा, बैठा। और बतावा हाल चाल? एकदम मस्त हाल चाल है, आपन बतावा। हमारा एकदम मस्त है। अच्छा, अच्छा। धान गेहूं कैसे है? धान गेहूं सब एकदम मस्त है। और खाद उद डाल रहा है? हाँ, खाद उद डाल दी। और बतावा, हमरे सढ़ुआइन मजे में हैं कि नहीं? अरे, अपने सढ़ुआइन के तो पूछा जिन। वो तो मजे में होबे करिहैं। मजे में का होइहैं? का भा? लेकिन यार, मजे में होइहैं यार। मजे में होबे करिहैं। ये है ही नहीं। नहीं। नहीं राजू। अच्छा, नैहरे गई। हाँ, नैहरे उनकर साल भरे में 10-20 ज्यादा, हाँ, 10-20 दिन यही रहत होइहैं। वो झगड़ा लड़ाई करे आवत हिन बस। ओकरे बाद फिर चली जाई नैहरे। तब यार, यही सब परेशानी, हाल चाल है, ये तो सब यार। नहीं यार, सही है। ए, सुनता हो? क्या हुआ? अरे, सढ़ुआइन बुलाती है का हो? लागत तुम्हारा ही आई है। जा देखा, जा देखा था। हमरे साढ़ू भाई तो लागत है बहुत ज्यादा झर चुका है। बतावा, इतना देर होई इनके दुआरे आए, आ एक लोटा पानी ना लेके आए, पूछे ना सढ़ुआइन निकरे, जीजा आए, हला जीजा पानी पी ले। क्यों रे? का करबा? आ छोड़ा, पानी देना, पूछे चाहे जिन पूछे, जौने कमो भी जाई बाटी हम, हमार कमो कइ दें, पैसो हमका दइ दें। ना, ई सरवा हमार घर दुआरो फूंक दे। अब की फालतू बात ना करब, आज यार बहुत होई है, सीधे पैसा वाली बात करब, अब की आवे। हाँ भाई। कहा बहिन? हाँ, बोल, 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 बोल। तोहरे साढ़ू भाई और हमरे जीजा आए हैं। आए हैं। कहा बहिन, पैसा नहीं उधार मांगे 10-20 हजार रुपया। क्यों रे? और कल कुछ दिन खर्चा करके चला, जब कमाई जाते हैं, तब भी जाते, तब दे दे इनका हम। पागल, पागल ही है। साढ़ू भाई बुरा मान जी कहीं कर दुआरे आई ना, ये हमसे पैसा मांगते हैं। तू पता नहीं कितना लाज गोभी डाले यहाँ जाते मांगते नहीं। देख, तमसा साथ मेरे लाज लगता है ना। चला, तोरे लाज लागत है मेरे, चला। ठीक, चला। हाँ। अरे, इतना देर हो गया, तक आया नहीं साढ़ू भाई, कहाँ भाई, सीधे पैसे की बात करा। हाँ भाई। क्यों रे? नमस्ते जीजा। हाँ, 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 नमस्ते, नमस्ते। और बड़ी भले देर, है ना? हाँ, भले ही, बड़ी देर बाद निकल। हाँ, का करी, और मैं दीदी भले हैं? हाँ, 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 भले होई, भले होई। और धान उन सींचे के है नहीं? हाँ, नहीं, नहीं, धान उन पानी बहवन बरसन, धान उन सींचे के नहीं पड़ता। अच्छा, खाद उद डाया? हाँ, खाद उद डाल दिया। और सब घर भले आए हैं? सब भले हैं, तोरे दीदी गई हैं नैहरे। हाँ? हाँ। कब गई? अरे गइन कहीं, कहाँ वो रहबे करती हैं। अच्छा, हाँ, हाँ, पिछली बारी अगर मिली रही। हाँ। तहार खूब बुराई उराई करत रही, कहत रही तोहरे जीजा ऐसा है, वैसा है, 1 रुपये देते रहते ना है, कमाते न माते ना है। लेकिन हम उनके बतिये विश्वास ना करे हैं। हम जानत ही ना तू कैसे है, हम तो कहे उनसे कि हमका मानत है तो जीजा, तुमका काहे नहीं मानते? हम कहे, "मेरे जीजा कितना नीक है, कितना अच्छा है, सब प्यार और से बोलत है, बतावा।" अरे वही बती हम ओका समझाई थे, लेकिन वो कहाँ समझा, तो लड़ाई झगड़ा करके गया था, तब बुराई करत सबसे हमार। हाँ। हाँ। लेकिन हम उनसे कहे, हमका कुकुरिये तू ही नहीं से होबू जीजे हमार। अरे तब वही तो हम उनको बताए थे कि नहीं, जैसे हम तहूँ सब सुधर गया, सब कुछ ठीक ठाक हो गया, लेकिन नहीं, नैहरे चली गया, इस बार वो बार दुनिया भरे के समझाई थे उनको, लेकिन समझ में ना करते तो का तो है, सलमान यार, बहुत समझाई लो। अरे निक समझावा साढ़ू भाई यार, समझाई यार। यार भाई साहब, बहुत समझाई जानता है। हाँ। जब जाए दो दो तीन तीन घंटा समझाई था, लेकिन पता नहीं कौन दिमाग है ना, समझ में आवत। पता नहीं कहे नैहरे चली जाती नहीं, हमेशा। चली जाती। अब बतावा, मतलब कि अब उनके घरे दुआर रहे चाहे, घरे हम अकेल मनई है, कितना काम धंधा कुल बा, मैं करी थे। वही तो उनको समझाई कि जा, जीजा परेशान होने लगे, खाना पीना कैसे बनाओ, जा, चली जा। लेकिन समझबे ना करतीन, पता ना काहे कहा थिन, जाबे ना करब। अब का करब? सढ़ुआइन दिमाग में लड़किया का है, तबे भागत रहत घरे अपने। नहीं, साढ़ू भाई। हाँ। लड़किया तो नहीं है। हाँ। अरे, तो उसी के लड़ाई लगी ने, जवान जवान बात बोली ही भाई साहब ने। हाँ। तू तो कहा हम रहे थाम ले, तू सब बेहोश हो जा। ना थाम पाए। साढ़ू भाई जब ही लड़ाई लगा था ना, हमारे चक्कर आवे लगा था। ए, कहा तो चुप्पे रह, ज्यादा जिन बोले, नहीं तो मैं तहार कपार हम फोड़ के जीजे साथे चली जाबे। दीदी हइयो नहीं है, जीजे जाब बनाऊ खियाऊ। जीजा हमारे कितना दिलदार आदमी है। साढ़ू भाई बहुत मस्त आदमी है, एकदम दिलदार है, दिल एकदम पक्का आदमी है, जो बात बोल देते हैं, ओका करत हैं जरूर। हाँ, अरे, और का? दिलदार था ये ही यार। हाँ। लेकिन यार, इनके दीदी समझती ना यार। समझती ना, ये बहुत बड़ा परेशानी है। कहा था जीजा? हाँ? एक बात कही? अरे, कहा साढ़ू भाई, कहा? अरे, हमरे लाज लागत है, कहो, तुहिन कहा था। हाँ? तुहिन कहा। बताई साढ़ू भाई? हाँ, हाँ, बताओ साढ़ू। एक बात है ना? अरे बताओ, बताओ। बुरा न मनबा? काहे बुरा माना बात है? अब है तो कहबा, इनकरे घरे आई यही। हाँ। ये ऐसे कहि देहेन। नहीं, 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 कुछ नहीं, बताओ, बताओ। कही? कहि दे, कहि दे। बिना लजाने ना? अरे बिना लजाने कहि दे। देखा ना? हाँ, कहि दे। 10-20 हजार रुपये होते देता। बहुत जरूरी काम है। क्यों रे? बहुत जरूरी। ज्यादा ना, 10-20 हजार में। 10-20 हजार? हाँ, 15 देबे तो काम चल जाए। हाँ जीजा, ज्यादा नहीं। बस, बस, 15 ही, 15 ही। अरे और बहुत जरूरी काम है, दे, तुरंत दे दे। तुरंत राजू नाहीं बाटे अब यार। तुरंत दे दे यार। अरे तुरंत कहाँ दे दी बताओ? दे दे यार। जीजा, दे दे, हो तो। दे दे यार। हाँ जीजा, दे दे। अरे दे दे यार। तुरंत ना है राजू, जौन कुछ बा पैसा कौड़ी खाता में बा। अच्छा चला, निकार दे तुरंत है। अब हाँ। ठीक बा, एक काम करा। हाँ। अब आज लगे बा ना, जनता याद गया। हाँ। 2-3 दिन भेजा इनका, हम निकरवा के रखे रहा। अरे 3 दिन लागे साढ़ू भाई। हाँ, वही तो, एक दिन में निकल जाता भाई, एक एक घंटा में निकल जाता। आज सोमवार ही है। आज एतवार है। सोमवार है राजू, आपन काहे जोतता? पैसे में देखो, सीधा बताई देना दे। अरे यार, चला भाई, अच्छा, भैया ना हो, भैया ना हो, ठीक बा? चला, ठीक है। हाँ, ठीक बा, हम चलते हैं। चलो जीजा, नाश्ता पानी कुछ कर ले। अरे, नहीं, नहीं, बस, बस, पेट भर गई, पेट भर। साढ़ू भाई, अन्न पानी कुछ नहीं करो, कहते चलो नाश्ता कर ले। नहीं, नहीं, अरे, वो कहा कहीं नाश्ता पानी कर ले। नहीं, रहे, रहे। साढ़ू भाई, पानी पूछे चाहिए। चप्पल हमारी दे दे। अरे भाई साहब, नहीं, चप्पल हो जीजा, बहुत पहन ले यार। नहीं, नहीं, नहीं। बतला, बतला, चप्पल पहन ले। अरे, कोनो बात नहीं, ठीक बा, चलता ही है। ठीक है, नमस्ते। चलता ही साढ़ू भाई। हाँ, नमस्ते, नमस्ते, नमस्ते। 15,000 मिले, एक महीने खर्चा चले। हाँ, और का? और का? लेकिन कमाई धमाई के जुगाड़ करा, ठीक है? पहले 15,000 देंगे, हाँ। एक महीने खर्चा चले, हाँ। दूसरे महीने देखा जाए जवन हो ना। देखा ना जाए, काम वाम व्यवस्था करे रहा। ई तो सरवा आए रहे, हम सोचे चली साढ़ू भाई से कुछ उधार पैसे कौड़ी ले ली, कमाई धमाई के आई हैं। साढ़ू भाई तो हमारे कंगाल बनवाता है, कहा था हम 10-15, 20 हजार रुपये हो दे दे, बतावा इनके कहाँ से जाई। अब सढ़ुआइन इतना प्यार से कहा था, मक्खन लगाए लगा, जीजा हमरे बहुत नीक हैं, बड़ा दिलदार हैं, अगर नहीं आए दे कि ना आई है तो कहीं एकदम कंगाल हैं। अब अपने मेहरारू खातिर तो कर्जा लेके पूरा गाँव से परेशान है, यही गाँव वाले एकदम सब भेंसार पहुँचे रहे, कब कर्जा देता है, कब कर्जा देता है, एक जने घर फूके उतारू भा है। अब चली सढ़ुआइन खातिर हम 20,000 रुपये है। क्यों रे? का बताई, बड़ा परेशानी है भाई।